पाए लागू। खुश रहा भैया, खुश रहा। भौजाई लोग, बतावा जाई, सरप्राइज तोहरे लोग के कैसन लाग? अरे देवर बबुआ, अब का बताई, सोने पे सुहागा। अरे हम तो जाने रहे कि जनमवा में हमरे देवरा के बियाहवा न होए का। हमेशा ये सोची कि हमें ठुमका लगावे के बदा ना होए, लेकिन देवर बबुआ वाकई में ठुमका लगावे के बदा तो नाई भा। लेकिन माने ही पड़े देवर बबुआ, एकदम चांद से भी सुंदर लेके आई है देवरानी हमार। अरे भौजी, करमवा में रहा तबे न मिली। हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अब मैं आज भी अच्छी अच्छी मैं वीडियो लेके आया हूँ, पूरी फुल वीडियो देखिएगा। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। मिल गए। सुंदर तो हइये हैं भौजाई लोग, इनके जब हम एक नजर में देखे तब भाई गइन हमके। एक मारी इनसे हम झट मंगनी पट बियाह कैले हैं। अब तो बहिनी, या घरे में हमार कोनो कदर ही न रहे। हाँ, अबे तक तो घरे में सबसे सुंदर हम ही रहे। बड़की जिज्जी भले का गोरंगा रहे, लेकिन मोट रहे ना, ये से कम सुंदर रहे। अरे आई ये छोटकी देवरनिया हमहू से सुंदर बा है। का होए बहिनी हमार, अब तो हम कौनो ओरी के नाई रह गए हैं। दुलहिन, ई जौन मोट के है नु तोहार जेठान है, और एक जौन पिछुआ बा है नु तोहार देवरान है। एक बड़की पतोह है ना, एक मझिलकी पतोह है हमार। दीदी लोग नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। ए मोटका दुलहिन, जा ढरकान उरकान लेके आवा और आरती थरिया लेके आवा। आरती उतार के ढरकान ले जाए अड़ाई दे, एकरे बाद दुलहिनिया ले चले भीतर, कब से खड़ी बा है, थक गई होए। अब जात रस्ते पड़म केहू के नजर टोना लाग होए, तो ढरकान उरकान ओइस के अड़ाई देवे, तो उतर जाए। एकरे बाद जाके कुछ बढ़िया बढ़िया पकवान उकवान बनाई ना आवा। हाँ, दोनों हमारे आप भाई ऑनलाइन पैसा कमाना चाहते हैं तो हमारे डिस्क्रिप्शन में लिंक दे दिया है, उस पर जाके डाउनलोड कर लीजिएगा। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। चल चलते हैं वीडियो पे। हमार बेटा पतोह भुखान होई, जाना तू ट्रेन के सफर कितना लंबा होत है, थकाई लग जात है। परदेस से आवे में 2-3 दिन लागत है ट्रेने से, तो जनबई करत न दुलहिन, तो भुखान है, थका उका बा है, जाके बनाई डाला। कितनी उतलैली दोनों जने मिलजुल के कई ना आवा, इना कि घुसरे मुसरे करी। हमार नइकी दुलहिनिया कहे केकरे घरे आई है दादा, समय से खाना पीना नहीं मिलत बाटे। हाँ, तो जाके बनाई डाला, खाए पी ले, एकदम थका होई दोनों जने। बस सासू माँ, आप टेंशन मत ले। हाँ, तोहार पतोह हैं तो हमारो देवरानी हैं, इनका इतना अच्छे से खातिर भाव करब कि नहीं कहूँ एहसास ही नहीं होए कि हम अपने घरे हैं कि दूसरे घरे हैं। ए सासू माँ, आप टेंशन छोड़ दे। ए मझिला, ऐसे खड़ी जिन रहा बुत्त बाई बन के। हाँ, दुलहिन आई गई, समझ ले घरे में अब काम बढ़ गए। तो चला हाली से चूल्ह उल्ह बरवाई ला, खाना वाना मिल के बनवाई ला हाली से, ठीक है? खड़ी होके ताका ना, चला। हाँ, ठीक है बड़की जीजी, चला। देखते हैं भाई, यह दुलहिन कैसी रहती है। देखते हैं भाई, खाना वाना बनाती कि नहीं बनाती है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। थक गई हुई खड़ी हुई कब से। तो अम्मा चला। अरे बेटवा, तू आया नहीं तब से जाई लागा। अरे तोहार नया नया शादी भरा, नई नई मेहरारू रहे, 10-5 दिन महीना भर रहा होता। तू अपने मेहरारू, अपने परिवार के छोड़ के जात बहा, कैसे वो अकेले रहे? रुक जा भैया, महीना 15 दिन रुक जा। ए अम्मा, इतनी सुंदर मेहरारू छोड़ के हमहू ना जाए के मन करता है, लेकिन का करी अम्मा, हमहू बहुत मजबूर है। जानत हू अम्मा, सरकारी नौकरी वाले वक्त यही मजबूरी रहत है, समय से न ड्यूटी करे न पहुँचे तो नौकरी से हाथ धोए के पड़ जाए। तो हमें बहुत जरूरी काम बा अम्मा, एक नाते जाए के पड़े, नहीं तो हम अपने चाँद जैसे दुलहिन के छोड़ के ना जाइत ऐसे। देखते हैं भाई इस वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। एंड तक का पूरी फुल वीडियो देखिएगा। अबे तो भाई वीडियो का ट्रेलर है, अबे तो भाई फिल्म तो भाई पूरी लास्ट तो बाकी है। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब करके जाना भाई। 1000 सब्सक्राइब जल्दी से मेरा करा दीजिएगा भाई। सबेरे तोसे वीडियो कॉल पे बतियावा करब, तो एकदम टेंशन मत ले, एकदम बेफिक्र होई के जा हमार राजा जी। क्या है, अगर हमें कोनो चीज के जरूरत पड़े या कुछ चाहे तो हम दीदी हरे से कह देबे। हमें सब पूरा परिवार तो भरा बा है, हमें कोनो चीज के दुख तकलीफ ना होए। हाँ, टेंशन मत ले। हाँ, हाँ, कोनो चीज के जरूरत पड़े तो हम हई। हाँ, हम हर जरूरत के पूरा करब। तोहे एकदम चिंता ना लेके बाटे घर दुआर के। हाँ, हम बाही ने। ए भैया, अबे नई नवेली है, बाहर भीतर तो जाए ना सकी, तो जौन खाए पिए के मन करे लिया के दे दिया करिहे, और घरे में रहत रहत उब जाही तो थोड़ा बाजार हाट घुमाए टहराई दिया करिहे। बाजारी बिटिया है, अब गाँव में देहात में इतना रह ना पाई पाबंदी से। हाँ, तो थोड़ा घुमाए टहराई दिया करे बाजारे हाट, जुआन मान हो जावा करे इनकर। अरे भैया, हम तोके कहत है ना, तो एकदम बेफिकर होई के जो, हम इन्हें कोनो चीज के दुख तकलीफ ना होई देबे। हाँ, हर जरूरत इनकर हम पूरा करब। हमार भतरा का बोले जात बा बिने सोचे समझे, हर चीज के जरूरत पूरा करब। अरे हम देवरान जेठान दू ठे बाही ने, दुख तकलीफ रहे, हमने दू देवरान जेठान बाही ने, दुख तकलीफ इनकर दूर करबे। अरे घूमे टहरे के बाहर ले जाब खेते खलिहाने, गाँव देश में घुमाई देबे, बाग बगीचा जरूरी बाहर जेठौते साथे चिपक के घूमे तबे क्या? के जाने बहनी, शहरी लोग का नया नया कोनो चोचला ही होई। तो ठीक बा, हम चलत हई, तू लोग ख्याल रखिया इनकर, चली हाली नहीं ट्रेनवा हमार छूट जाए। भैया चल तोके छोड़ के आई स्टेशनवा पे, नहीं सही में ऐसे लेट करबे ट्रेनवा छूट जाए, तो फिर कैसे जाए पउबे? तो ठीक भाई, अपन ख्याल रखू, हम चलत हई। ठीक बा, तू अपन ख्याल रखिए, हमरे बारे में ज्यादा टेंशन फिक्र मत करिए, ठीक है? अच्छे से जाया, खाना वाना खा लिया ट्रेन में। ठीक है। अरे भाई, ये क्या, अभी नए नए शादी भई है, इतनी जल्दी जा रहे हैं अपने दुलहिन को छोड़ के, यानी कि अपने पति पत्नी को छोड़ के इतनी जल्दी नहीं जाना चाहिए भाई। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। सरकारी नौकरी में भाई यही तो होता है, जल्दी छुट्टी मिलती, ज़्यादा दिन की छुट्टी नहीं मिलती। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, 1000 सब्सक्राइब जल्दी से मेरा करा दीजिएगा भाई। भैया वो आई बा है, आय? तो तही बताओ, हमार से एक फर्ज बनत है, कुछ देवे चाहे कि ना देवे चाहे ओके? घर के बड़ बड़कवा है, जेठ जेठानी है, तो हमरो से एक फर्ज बनत है ना ओके, कौनो चीज बरन देवे के, बख्शीश देवे के। हाँ, हाँ बेटवा, ई तो बतिया ठीके कहत है, फर्जिया तो बनते बा तोहार सबे के। अब तक हमहू नाहीं कुछ दे पाए दुल्हनिया के, तो कम से कम तोहई सबे दे दे ले आए है तो। आय अम्मा, उहे कुल सोच विचार के हम ई भैया खातिर लेके आए है हरवा और टप्सवा, मेहररुआ खातिर नाही। मेहररुआ के तो मार जेवर पताई भरा बा है, तबो वैसे देखा कलटैनिक नइया गटई छुच्छे लेके लटकाए रहत है, ऐसन लागत जना एकरे कुछ बटबे नहीं किया। हाँ अम्मा, तब यही लेके आए है, सोचत है दे दे छोटकी के। हाँ, नहीं के देखत जे जेठान होई के कुछ उपहार नहीं देहन हमके। खाना पीना बनावत है समय समय से, मुँह दिखाई दे चाहे न कुछ। का रे मोटकी, हम गलत कहत है कुछ? नहीं, नहीं जी, एकदम सही कहत है। बस में कुछ फर्ज बनत बड़ बड़कवा है, कुछ दे के चीज बख्शीश। तोसे कहे वाली रहे कि छोटकी के मुँह दिखाई कुछ देवे के बाटे, लेकिन हमरे कहे से पहले तू लेके आया है, तो दे दे छोटकी के उपहार के रूप में, हाँ, ताकि कभो कहे सुने लायक न रहे कि जेठ जेठाउत रहन, बड़ बड़कवा रहन, ये सब देहन नहीं कुछ। झिनकू बप्पा, जब तोहे देहे के रहा तो रची हलुकार दे दे होता रोज पहने, इतना गढ़ूर लेके आए हैं, हैं? फालतू इतना पैसा लगा दिया, इतना महंगा बात सोना चांदी, हैं? कुछ बचा के रखा, आगे तो हो के काम दे। बात भाई सही कहते हैं, नई दुल्हन आई तो मुँह दिखाई में कुछ देना चाहिए, अच्छा बड़ा चीज़ देना चाहिए। देखते इसी वीडियो में यही होने वाला है। ललका यानी मोटका जिज्जी की पति अपनी छुटकी बहन, मतलब अपनी किसी को दे रहे हैं। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना भाई। 1000 सब्सक्राइब हमारा जल्दी से करवा दीजिए, एक एक सब्सक्राइब कर दीजिएगा भाई, तो जल्दी से हमारा सब्सक्राइबर पूरा हो जाएगा। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। भाई, हुआ कौने घरे में ले जाए, जल्दी से ओके दे दे। भाई, काहे ऐसा लागत बा कि दाल में कुछ काला बा है, लेकिन बिना प्रूफ, बिना सच्चाई के हम कुछ कहू नहीं सकित ना। के तो एकरे तह तक जाए के पड़े, तबे एकर सच्चाई पता चले। कुल हमें नजर धरे के पड़े अपने मर्दे पे, कहाँ जाता, कहाँ उठत बैठत, का करत है। हाँ, पूरा एकदम हमें निगरानी करे के पड़े। हाँ ना बहिनी, मर्द कुकुर होते न, दुनिया विश्वास कैले, लेकिन मर्दे विश्वास कभो न करे। अरे वाह, का आइटम लागत हऊ, एकदम कहर ढावत हऊ हमरे दिलवा पे, एकदम सुंदर लागत हऊ, सुंदर, एकदम परी जैसन। का गजब माल लागत हऊ तू। लग रही हूँ ना खूबसूरत? मुझे पता था ये ड्रेस मैं पहनूंगी तो सुंदर लगूंगी, क्योंकि आप लेकर आए हैं ना ड्रेस। ऐसा ड्रेस पहने मुझे जमाना बीत गया। जब से शादी हुई तब से वही साड़ी पहनती थी। मैं कुंवारी थी, अपने मम्मी के घर पे थी, तब ऐसा पहनती थी मैं कपड़ा। शादी के बाद आप लाके मुझे दे दिए फैंसी ड्रेस, मेरा शौक पूरा कर दिए। मैं बहुत खुश हूँ आपसे, बहुत खुश। एक बात तो हौ, तोहरे ऊपर ना कैसो भी कपड़ा रहा या चाहे फटो पुरान तू पहन ला, तोहरे ऊपर एकदम मस्त लगत है। इतना सुंदर हवई की हो तू, तोहरे अंदर एकदम नेचुरल सुंदरता बा है, हाँ, कुदरत वाला है। भाई मोटका जिज्जी, दाल में काला कुछ नहीं भाई, पूरा ही दाल काली है इस वीडियो में भाई। देखिएगा, बहुत मज़ा है इस वीडियो में। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके ही जाना, पूरा फुल वीडियो देखिएगा। अबे भाई वीडियो का ट्रेलर है, बताया है। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके ही जाना। चले चलते हैं वीडियो में क्या होता है, यानी कि इसमें प्यार मोहब्बत की भरी कहानी है। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। प्राइस हमार देख के ना कि चुम्मा पे चुम्मा, चुम्मा के चुम्मा, आज तू बनवारी के पूरे तन बदन में चूम डालबू। हाँ, इतना खुश हो जाबू तू। सही में हो तो लेट कौने बात के, तो चला यहाँ से। अरे रे मोरे मैया रे दादा, आग लगे धुआं उड़े। बड़की जीजी ते अब भइन बर्बाद। हाँ, उनका जिंदगी भई चौपट। भतार काटी देखा, अपने मर्दे टकलहवा के परदेस भेज देहस कमाए खातिर, और जेठौते के ऊपर डोरा डाले बा है। गजब जवानी के लहर लूटत भसुरे के साथे बहिनी। कोनो कोने के लाजे शरम नाहीं रही हरजइया के। तो बड़की जीजी बर्बाद होइ गइन एकदम। हाँ, छिकाई लेहस उनके मनसेधू के। चल के तड़कता भड़कता खबर जीजी के लगे पहुँचावे के परे। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना, चैनल पर हैं तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। हमारे चैनल को जल्दी से 1000 सब्सक्राइब पूरा करवा दीजिएगा भाई। एक एक सब्सक्राइब कर दीजिएगा तो एक एक सब्सक्राइब से बहुत होता है। कहते नहीं भाई, बूंद बूंद से घड़ा भरता है। यही तरह कहते हैं, एक एक सब्सक्राइब कर दीजिए, पूरा फुल वीडियो हमारा सब्सक्राइबर हो जाएगा 1000, जल्दी से करा दीजिएगा भाई। या बहिनी जे भयो बा है, उ सोचत हमारे जेठौते के परछाई न पड़े। और एनकर देखा दुनो जने के इज्जत, आबरू, मान, मर्यादा कुल बेच खाएन। तक कौनो वैल्यू ही ना रखेन, मारेन एकदम दाग लगाए के धई देना पवित्र कई के। चली थे अपने जिज्जी के बताई थे सब कुछ, इनका सब एक चुम्मा चाटी, इनका सतावा। तू हमसे बियाह करे चाहत है, का घरा वाले मनिहैं? काहे ना मनिहैं, माने के परे उनके सबके। हाँ। अच्छा ये बताओ, हमरे बहुत डर लागत है, जौन आज हम सब इतना रोमांस करत गए हैं, कहूँ हमरे पेट में लड़का न रह जाए। हमरे लड़का होवैया होइ गया तो सब का कही, एकर मर्दा तो परदेस बा, तो केकर गदेला बा एकरे पेटे में। अरे हमार करेजा, तू टेंशन मत ल, ई कुल नौबत नहीं आए। हाँ, लड़का होए से पहिले हम तोहसे बियाह कइ लेब। हाँ, हमार लड़का हो, हम आपन नाम देबई। हाँ। सही कहा था, पेट निकले से पहिले तू हमसे बियाह कइ लेबा? हाँ करेजा, हाँ, बियाह कइ लेब तोहसे। अगर ना बियाह होइ पाए समय से, तो हम दवाई दरपन लिया के तोहे खियाए देब, गिर जाए। दवाई दरपन लिया के खियाए देब, गिर पर जाए लड़का बच्चा। एकरे बाद जब तक मोटकी के ओकरे राहे न लगाए देब, तब तक लड़का पैदा ही नहीं करबई। सच्ची में तू हमसे इतना प्यार करत है? का बताई करेजा, कहे तू पतियाबू न, जब हम तोहे देखे अपने भाई के साथे दुआरे आए खड़ी रहू दुलहिन के रूप में, तबे हमरे दिल में गिटार बजइ लगा, दिल धड़कइ लगा। अइसन होत रहा, अब्बे हम तोहरे साथे अपन बियाह कइली, लेकिन हम मजबूर रहे, नहीं करे अइसन। ये भाई मोटका जिज्जी के पति ये गलत कह रहे हैं, तुम करते हैं, इस तरह नहीं करना चाहिए भाई अपने भाई के साथ। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है, लेकिन आजकल भाई क्या मैं इस ज़माने में क्या कहे, देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना भाई। वो डंडा है लिया था, देख डंडा हो लिया था, सोटियाई नहीं सब जवानी इनका सब झर जाए, जन बलबलान बाकी रौनक नहीं है। क्या डंडवा जा, खड़ी मत रहो ऐसे मुँह बाई के। ए जी, अब हम तोहरे बिना ना जी पाइब। हमहू न जी पाउब करेजा तोहरे बिना। हाँ, तो हमहू जिए ना देब। अरे अम्मा। भतरा काटो, अतना भतरवासी रहो तो बुलाए ले आओ, तू अपने मर्दे के फोन कइके चला आवत। अरे दूसरे के मर्दे के राखे लागू भतरा काटो। अरे अम्मा, ऐसे कोनो बात नाहीं हो। अरे अखिया कुल देखात बाटे, आन्हर नाहीं होइ गई है, साफ साफ लौकत का करत जात है तू सब ये। एक दूसरे के ऊपर पसर पसर रोमांस करत जात है। आन्हर है, बकलोल है, हम पागल है ना समझत है। अरे याली के रोमांस लूटे आई है, हैं? रोमांस लूटे आई दहिजरू पूत भयो के साथे। हे झिनकू बप्पा, हम तोहरे ऊपर अपने जी जान से ज्यादा विश्वास केहेन, लेकिन तू हमें यह मेर का दगा देबा, धोखा देबा, हम ऐसे कबो नहीं सोचे रहे। अरे मटकी, जौन ते सोचत है, ऐसन कोनो बात नाहीं बरे। इनकर मन रहा कि संतरा खाए के, और हम सोचे कि ले चली ही बहाने बगियो दिखाई दी, और संतरा कहत हन खाए के, उहो खाई ले ही। सोचे कि इनकर मर्द नाई बहाई घरे, त हमही कुल इनकर शौक अरमान पूरा करे के पड़े ना। तिही के मारी ही बगिया लेके चला आए रहे, देखावे, घुमावे, टहरावे। तो उछड़ के तोरत रहेन ऊपरा के संतरवा और गिर गए। हम पकड़े चले त हमहू इनके ऊपरा गिर गए। और ऐसन कोनो बात नाई बरे मोटकी। ए अम्मा, जैसन तै सोचत है तोरे लोग, ऐसन कोनो बात नाई बा है। उछड़ के तोरे वाली रहिन, गिरे लगिन, हम पकड़े चले त हमहू गिर गए। और कोनो बात नाई बाटे। अच्छा, संतरा खियावे लिया रहे, हवा खियावे लिया रहे, अपने करतूत पे पर्दा मत डाला बनवारी बेटवा। मैं अपन बेटवा कहत के घिन लागत है। बतावल हाल, हमार बेटवा नहीं हजइयू बियाह करके लेके आए, छोड़ के गवा हमरे सबके भरोसे, तू ही भरोसा के फायदा उठाई लीन, हाँ? जेठौते के राख लीन, रोमांस करे हैं भतार काटो, इनके कोनो कोने लाज शर्म लिहाज नहीं रह गए। मारिन पूरा एकदम रिश्ता के कलंक लगाए दीन, धब्बा लगाए दीन, मान मर्यादा कुल धोए बेच खाइन। अरे हे बनवरिया, तोर भइवा सुने त का कहे रे? हैं? केकरे ऊपर इल्जाम लगाए? तोरे मेहररुआ के ऊपर कि तोरे ऊपर? बताओ। माँ हो, हम केके इल्जामवा दे? अपने मर्दा के दे कि अपने देवरनिया के दे? हमके इतना बड़ा सजा काहे मिला अम्मा, काहे? हम तो कुछ केहू के नहीं बिगाड़े रहने अम्मा। लेकिन देखावे से पहले भगवान हमें काहे उठाए नहीं लेहन? हमके मौतिया काहे नहीं दे दे? अरे दादा, अरे दादा। बूढ़ा से शुक्रिया करते हैं कि उनको मार रहे हैं, और मारना चाहिए, मार मार के भूसा कर दीजिएगा भाई। मार इतना मारिएगा, इतना मारिएगा, भूसा कर दीजिएगा। ये गलत कह रहे हैं तो भाई गलत की जगह गलत कहना चाहिए भाई। वीडियो अच्छी लगी तो लाइक करते जाना, चैनल पर हैं तो चैनल को सब्सक्राइब कर देना। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा। आप ऑनलाइन पैसा कमाना चाहते हो तो हम डिस्क्रिप्शन में एक लिंक दे देंगे, उस पे जाके डाउनलोड कर लीजिएगा भाई। हम कुछ नाहीं किहे है, हमारे यकीन कर हमरे बतिया पे। अरे मैया रे दादा, अरे माई का करत है तै रे? अरे मोटकी बचाई ले रे हमें, बचाई ले। अरे बचाई ले रे मोटकी, नहीं अम्मा मार डाले जनवा दोनों मिलक हमने के। बचाई ले रे मोटकी। और मारे अम्मा, और मारे। ऐसा मनसेधू के ऐसे सजा मिले चाहे। मारा, मारा अम्मा, मार, मार, कपड़िया फोड़ डाला दोनों मिली के। माँ हो, हम अपने दिल पे पत्थर रख के ई फैसला ले हैं कि ये हमें का रखी है, हम इन्हें खुदे न रखब। इन्हें आज से धिक्कारित है, इनके तरफ देखब तक न, थू बा थू ऐसन मरद पे। तो जौन सारा रिश्ता जन्म जन्मांतर के रहा, हम सब तोड़ी थे, मंगलसूत्र, सिंदूर सब मिटाई देई थे, घिन बा ऐसे इंसान पे। आज से जौन पति पत्नी रिश्ता बा हमार, यही से हम तोड़ी थे, ये हमें का रखी, दहिजर पूतू दलिद्रऊ, घिन बरत ऐसे मनसेधू पे, थू। आप भाई पहला पार्ट वीडियो देख चुके हैं, अब चलते हैं दूसरे वाले पार्ट पे। दूसरे वाले पार्ट में क्या होता है, वो भी अच्छी वीडियो हो। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना भाई। 1000 सब्सक्राइब हमारा जल्दी से करा दीजिएगा भाई। आप देखते दूसरे वाले पार्ट में क्या होता है, पूरी फुल वीडियो देखिएगा। आप स्किप स्किप करके वीडियो देखते हैं तो अच्छा नहीं लगता। पूरा फुल वीडियो देखिएगा। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना भाई। का कहत है बड़की? अब भले तुहें सुनाई दीस, 10 दाईं बोलाई थे, त एक दाईं सुनत हियो। अरे बतिया का होइ गए, कुछ बतइबे? तुहूँ कौनो कम नाय बाटियो। जब जानत हियो शहर के लड़की गाँव देहात के रीति रिवाज लेके नाहीं चल पइहैं, तो का करे लेके आयु है? के रीति रिवाज लेके नाहीं चलत बा? ये तोहार शहरी पतोहिया छोटकी, मटिया देख के नाक दबावत है, इन्हें गन्हात है। बिहान के भगवान इनके दुई ठू बाल बच्चा देइहैं, जब उन्हें हग मूत देइहैं तभी का करिहैं? केतना ऐसे कह के गए रहे कि देख छोटकी, चुल्हिया में से रखिया निकार के चुल्हिया उल्हिया पोत नाय। आके देखत है चुपचाप बैठी बा, चुल्हिया उल्हिया न रखिया निकारिस न चुल्हिया पोतिस। कहत बा चुल्हिया पोती तेकर हथवे गन्हाए लागी। साबुन से नहाए के आए हैं, नी कुल कमवा करिहैं तो गन्हाए लगिहैं। हमरे लोग तो नहइबे नहीं करित। के कहत बा ई? तै और के कहत बा हम? कैसन पतोह लेके आए है? बियाह भय बा गाँव देहात में, अई जानत बा कि हमें यहीं रहे के बा, तबो माटी देख के नाक दबावत बा। एका तो हम समझाए समझाए के थक गए, अब तो एका हम ना समझाए पाइब, अब तू ही एका समझाओ। का हो ए दुलहिन, ई का हम सुनत हई? तोहार माई खाली बियाहवे करे जल्दी आन रहीन, कौनो सहुरवा सिखाए के अपने बिटिया के नाय पठे हईन? अम्मा, जब हमरे सहरवा में कुल हइये ना है, तो हमार माई कैसे सिखाए के पठई? तोहार माई नाय सिखाए के पठे हईन, जेठनिया तोहार सिखौते बा, तब काहे न सिखत है? तुसे कहे रे शहर के लड़की ना लेके आओ, कहे रे कि ना कहे रे? तब का करे शहर के लड़की लेके आए है? एकरे तो करे कुछ अइबे नाय करते, जब सिखावे चाहत मुँह गोबड़ौरा के नाई बनाए के बैठ जाई। चाहे आपन मुँहा गोबड़ौरा के नाई बनावे, चाहे भट्ठा के नाई बनावे, जब बियाहवा कइके आए हैं, त यहाँ कुल कमवा इन्हें करे के पड़ी। और नाही अउते तोहरे, तो हमार बड़की पतोहिया सिखावे के लिए तो तुहें तैयारे बा, काहे ना ओसे सीखती? ए बड़की, यहीं खड़ी रह के एका कुल सिखाओ, ई कहब नाई चली कि हमरे ना अउते। तू ही यहीं खड़ी होइके इन्हें यहीं सिखाओ, हम जात हई कोयर वाले। बोलत बोलत हमार तो मुँह पिराए लाग। भाई, एक चीज तुमको बता दे जा, जहाँ मोटका जिज्जी रहती है, वहाँ पे लड़ाई होना तो होना ही है। ये दोनों जन की ज्यादा लड़ाई होती है, एक छोटकी की, एक मोटका जिज्जी की। भाई, इन दोनों की पक्का ही लड़ाई ज्यादा ही होती है। हर वीडियो में देखते होंगे, पक्का ही लड़ाई होने लगती है। देखते भाई, वीडियो में क्या होती है, इस वीडियो में यही होने वाली, इन दोनों बहुत लड़ाई होती है भाई। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना भाई। चाहे जौन कहो, गौंवा के मेहररुए बड़िए गंदी होथिन। तनी सुनो महारानी, तोहार हिम्मत कैसे पड़ा कहे के कि गौंवा के मेहररुए गंदी होथिन? अरे माई रे, लागत बस सुन ले गईन। कुछ कहत है का जिज्जी? कहत है गाँव देहात के मेहरारू अगर इतनिए गंदी हईन, त तोहार माई बाबू का करे गौंवा में तोहार बियाहवा कराइन है? तोहरे लिए सहरवा में कौनो लड़का नाय मिलत रहिन है। बड़ी सहरी बनत है अपने आप के, गाँवे में रह के गाँवे के बुराई करत है। आपन भाग मनाओ कि जौन बतिया तू हमसे कहत है, ई कहो कि बूढ़ा सुनिन नहीं, नाही तो तोहार झोटवा पकड़ के यहीं घिर्राए घिर्राए के मरतिन। गाँव देहात के मेहरारू तुहें देखे में गंदी लागत हईन। तनी बहरवा जाके कौनो मेहरारुअन से कह के देखो ना, तोहरे मुँहा पर थूक के चली गईन त वही लागे कहियो। आए के थूकिहे तोहरे मुँहा पर, जाके गिरी तोहरे माई के मुँहा पे। का ताकत है, ढेर सहरी बनत है अपने आप के। तनी से दुई चार अक्षर पढ़ का लिए हो कि गौंवा के मेहररुए तोहरे नजर में गंदी लागत हिन। अच्छा, एक चीज तुमको बता दे भाई, जो शहर की लड़की रहती हैं, ये देहात में आती है तो क्या उनको गंधाने लगता है? हमको सबको तो गंधाता नहीं है, हम सब देहातिन में ही रहते हैं, तो ऐसा नहीं होना चाहिए भाई। कौन भी देखते भाई वीडियो में क्या होता है, शहरी की लड़की देसी में रहती है। देखते भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना भाई। अरु गंदी होथिन। हाँ? ले, कई दिहिन चुगली। कहो छोटकी भौजी, ई काव हम सुनत हई? काव कहत है दीदी? ई काव हम सुनत हई? बड़की भौजी काव कहत हईन? जाए के कुल बतिया माई से कही का? अरे झूठ बोलत हईन जीजी, तू अपने कनवा से सुनी हुआ? ई तो बड़िए झूठिन निकरी। अबहिने कहत रही कि गौंवा के मेहररुए कितनी गंदी होथिन, कितनी जल्दी बदल गए। तुमसे कहत बा, तू अपने कनवा से सुनी हुआ? आप भाई दूसरा भाई पार्ट वीडियो देख चुके हैं। अब चलते हैं तीसरे वाले पार्ट पे। मैं चार पार्ट में वीडियो लेके आया था, अब दूसरा दूसरा पार्ट देख चुके, अब तीसरे वाले में चलते हैं, देखते हैं तीसरे वाले पार्ट में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना भाई, 1000 सब्सक्राइब हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। चले चलते हैं वीडियो पे। अरे राम रे राम, कतना सुंदर सुंदर एमहन पाक पाक आम फरा है। मन नजरिया नाहीं काम करत है, दादा रे दादा। भले कहउ कउनो मेर के चले आएन, वैसे हम सोचत तो रहेन कि लाओ दखिनाही बलाई ली, लेकिन लाओ पहिले देख ली जीव भर के। एकदम एतना पाक पाक लाग है कि जिभिया अभिया मना कहत ललचात है, राल बहत है राल। अरे दादा रे दादा, ई ललकी भतार काटी एक्कौ चक्कर सांस नाहीं लीस कि हे बड़की जिज्जी, हमरे खिया आम लागे, तुहूँ लइ लो, चार ठो खाइ लो। अउ हमरे खिया भतार काटौने के कटोरा लइके पहुँची रहती, हे बड़की जिज्जी कुछ बनाए हियो, हे बड़की जिज्जी कुछ बनाए हियो, बनाए हुओ तो दइ दे, हमार सलोनिया रोवत ही, हे बड़की जिज्जी दइ दे, हमार सलोनिया रोवत ही। हमको लग रहा भाई, ललका जिज्जी की आम को देख के लालच आ चुकी है। भाई, एक चीज़ तुमको पता है, आम देख के, कुछ भी खाने वाली चीज़ पे देख के लालच आ ही जाता है। इस वीडियो में यही होने वाला है, देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। जाई तब हम एका खाबे। एकदम वही डरिया बैठी जौने पकलका आवा लाग है, तब्बे हिलावत बनी डोंगिया। अरे मोरे माई हो, कहूँ गिर न जाई, टंगरिया अंगरिया टूट जाए, बल्लूल लंगड़ होइके बैठी। पेड़े चढ़े तो मुद्दत होइगा। अरे नैहरवा रहत रहेन तो वहीं कूद फांद लगावत रहेन पेड़े पइहाँ। अब चाहे गिरब चाहे परब, लेकिन तूरी लइके सब तब भई जाब, चाहे जवन होइ जाए। यह जियरा कहत है, लाओ पहिले दुइ चार आम तूर के खाई ली, पहिले इच्छा भर जाए, रलवा रल गिरब बंद होइ जाए, ओकरे बाद तब हिलाई ली, तब लइके चली। यह अमवा खाई ली पहिले, ओकरे बाद तब कोनो काम। लाओ खाई ली दादा। बहुत मीठ है अमवा है, बहुत मीठ है आम है। एतना मीठ आम तो एतना दिन से बजरिया से मंगवावत रहेन थोरे थोर, तब्बो नाई खन्नी के एतना मीठ रहत रहा अमवा। तुमको एक चीज़ बता दे भाई, मोटका जिज्जी एक लड़ने में ज़्यादा तेज रहती है, एक बिरौब भाई चढ़ने में तो फर्स्ट ही रहती है। देखते हैं भाई, बिरौब चढ़ के आम कैसे खा रही हैं। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना भाई। अरे बड़की जिज्जी तू, अरे कस दिया खाओ, इनके बंदरवन खान पेड़वा चढ़ी आम चूसत ही। अरे दादा रे दादा, मने कब तू दादा हमरे पेड़वा पे पहुँच गयू? अबही तो तुहे घर ही देखेन नहा, लेकिन जैसे ही लागत है चुड़ैलियन खान उड़ के पहुँच जात ही जुरते। दादा रे दादा, जाओ बड़की जिज्जी, यही में तो चोरी पुतारू होइ गयू। कवन बड़की जिज्जी? केकर बड़की जिज्जी? के हुए जे हमें डिस्टर्ब किहिसी? हट जाओ हमरे नजर के सामने से, हमें काम करे में डिस्टर्ब ना करो, नहीं तो अगर हम डिस्टर्ब हो जाए तो तुम लोग का डिस्टर्ब कर दिया। चल जाओ हमरे आँखी के सामने से, चल जाओ। भाई, ललका जिज्जी के अंदर सब ट्रिक है भाई, कुछ खाने के लिए तो भाई पूरी ही ट्रिक है। देखते भाई, भूत की कुछ बात ही करती है, देखो तो भाई सब डरा ही जाते हैं। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, और चैनल पर हो तो चैनल को सब्सक्राइब करके जाना भूलना नहीं भाई। मैं परेशान ना किए तय कर मिला। अरे दखिनहा जिज्जी, तू तो हमें बहुत बढ़िया फंसाई दिहू। ई तो हमें बहुत गड़बड़ घोटाला लागत है। बड़की जिज्जी के रे रूपा में कौनो लागत है जिन जिन्नात आइगा। जाओ दखिनहा जिज्जी, तू तो हमें जवन गजब फंसाई दिहू। अरे दादा रे दादा, जान बचाई भाग लियो ददई रे ददई, नहीं तो कहूँ बपई हमही लोग का खाई ली तो का होई। जल्दी जल्दी भाग लियो, निकल लियो। अरे ललका जिज्जी, हमरे बहुत जोरे डर लागत है। अरे दादा रे दादा, ई तो दादा हम लोग खड़ी दुपहरी हमार बहुत बड़ी गलती कइ दिहन, लेकिन ललका जिज्जी, ई तो भूतवा एकदम बड़की जिज्जी खान लागत है, बड़की जिज्जी खान। दादा रे दादा, ई अपन बड़की जिज्जी नाई हुए, अपन बड़की जिज्जी ये मेरे के नाई कहथिन। भाग चलो जिज्जी, भाग चलो, भाग चलो हाली। देखे भैया बाबू लोग, आम खाए के लिए हम कतना बढ़िया जुगाड़ लगाई लिहन, कैसे भतार काटी लोगन के यहाँ चूतिया बनाई दिहन। देखो आम के आम, गुठलियो के दाम मिल गा हमें, गुठलियो के दाम। अब तो झउआ भर भर के आम हम लेके जाब अउ खाब आराम से। अरे भैया बाबू लोग, अब हमार वीडियो अगर पसंद आई तो एका लाइक कइ दो, शेयर कइ दो। अगर हमरे चैनल का सब्सक्राइब नहीं किया तो चैनल का सब्सक्राइब के भी कइ लियो। अब भाई तीसरा भी वीडियो देख चुके हैं, अब चलते हैं चौथे वाले पार्ट पे, यानी कि अब आखिरी वीडियो बची है। पूरी फुल वीडियो देखिएगा। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना भाई, 1000 सब्सक्राइब हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं चौथे वाले पार्ट में क्या होता है। यानी कि दखिनहा जिज्जी गेहूँ चुरा के बेचती है, उसी चक्कर में ललका जिज्जी बहुत मारती हैं। भाई, ललका जीजी मारने में तो फास्ट ही रहती हैं हर चीज में। बाटिन हमरे बारे में, हम इनके बाप के नौकर बाटी कि इनका नौकर बाटी? बैठ के गोड़ हाथ कब से दबावत बाटी। 100 ठी रुपइया मांग लिहन, त इनके भिखमंगाई आई गई। अरे यहाँ पाँच का सोचे बाटिन कि एको रुपया दिही नाहीं तो हम पाइब नाहीं। अब्बा हुआ हमार बड़की जेठनिया मांगे रही ना, अब्बा वो 1000 मांग रहे तो 1000 निकल जाई, लेकिन हमरे दाइन केहू लगे 1 रुपया नाहीं रहता। मर्द का हमरे कुल कमाई धई लेता बाटिन, एको रुपया हमरे हाथ में आवत नाहीं बा। लेकिन यहाँ पाँच का हमें कम चट्टिन समझे बाटिन। चलत बाटी एक बोरिया गेहूं चोराई के ले चलत बाटी बजरिया में बेच आई। एको लइके नाहीं टोलवा में देखात बाटन कि कौनो से कह दे ले जाई हमार गेहूं बेच के जौन रुपया मिले लिहे आवा। कौनो कौनो नाहीं देखाई देत बाटन। अब भाई, दखिनहा जिज्जी किसी को ग्राहक को हेर रही हैं, यानी कि वे गेहूं चुरा के ला रही हैं कुछ बच्चों को बुला के। भाई, जो यानी कतो बेच देंगी, फिर पैसा दे देंगे, उन्हीं की इंतजार कर रहे हैं, देखते कोई मिलता है कि नहीं मिलता है। ई निक्कुआ कहाँ जाता बा? हे निक्कू, हे सुनता नाहीं? का हो चाची, का बोलात बाटी? हे बा निक्कू, चौराहा ले जात बाटा, तनी हमार एक ठो काम कइ देता लाला। का काम करे बा चाची, काम बताओ। ए बा, है गेहूं बा ना, केहू से बतायो ना, केहू अगर पूछी केकर हो तो हमार नाम ना लिहो। जौन बेचले में जौन पैसा मिल जाए, ले आई के हमें दे दिहो। 5 रुपया तू अपने खातिर बिस्कुट खरीद लिहा, ठीक बा? का चाची, एक मानी गेहूं देत बाटे तू बेचे के, अब चौराहा कितना दूर बा? हम मूड़ी पे लादे लादे लेके जाए हुआ 5 रुपया खातिर? नाही, नाही, 5 रुपया नाही, हमें और चाहिए। का ये मोरी मैया, कुल घुसखोरा बाटन का ये दादा? अरे अच्छा, 10 रुपया ले लिहा, और के रुपया लेबा? मने कुल तू ही ले लेबा? 10 रुपया ले लिहा, ले जा बेच के जौन पैसा होई तौन लिहा आयो। और अगर इनका इंद्रजीत बाबू दुकनिया खुला होई ना, तो 10 रुपया के चाउमीन पैक करा लिहा और 20 रुपया के मोमो पैक कराई लिहा, एक ठो बर्गर पैक कराई लिहा और एक ठो स्प्रिंग रोल पैक कराई लिहा, ठीक बा? तो तनी चुटका बनवायो, ठीक बा बाबू? आ सूप ऊप रखाई लिहो, बढ़िया चटनी वटनी, ना कि भुलाई जाए, पतरिया भुलाई जाए तो चटनिया भुलाई जाए। हमको लग रहा भाई, एक लड़का मिल चुका है। देखते भाई, वो बेचने जाता है कि नहीं जाता है। देखते भाई, इस वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पे हैं तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। ना गेहूं देला बाटिन, कहे इनके जा बाजारे में बेच लायो, हमारा चाउमीन, मोमो, पास्ता, बर्गर लिहे आयो, अब 20 रुपया तो खाई लियो। ए ना तो लेके चले आए बाटी, आपन गेहूं नाई हो अम्मी। काहे रे, काहे ते लेके जाता बाटे, हैं? इतना भारी बोझा तू लेके जाता बाटे लौड़ पुत, काहे इतना जांगर होई के? आपन गेहूं दे दे एक मानी पिसाए के तो तुम्हारे नानी माई याद आ जाई तोहे। नाई उठी तोहसे, काबा उठबे न करी। आ दूसरे के गेहूं ले जाके बेचे जात बाटे। उनके घरे मनई नाई बाटे ना लौड़ पुते, तू ही बाटे नौकर भइल बाटे। हे मम्मी, हे, उ अपने घर वालन के यहाँ नाते नाई दिया बाटे ना, काहे से चोरी कई के देले बाटे ना, ना बेचे खातिर। हमसे कहे बाटे कि केहू से बतायो ना। हे अम्मा, हम तोहसे बताए दिया बाटे, तू केहू से कहियो ना। हम बेच के तुरंत उनके पैसा दे दे, ओके बाद हम नाई कबो उनका सामान ले जा बेचे के। अरे हमार दादा हो दादा, अरे राम हो राम, ये का देखा ला घुघुटारी के, ई गाँव टोला के लइकन के चोरकट्टा बनावत बा। एक तो अपने चट्टिन भैया बा, और दूसरे के लइकन के चोरी करे सिखावत बा। तो नाई लगल बा, आ जतना सूतत बाटी ना, उतना अपने घरहू पे ध्यान देले जागी के। अरे का होई गे, काहे बौरानी बाटी है, का होई गे? आई लइकावा से कैसन इतना भारी भारी सामान ढोआवत बाटी? माने झीन मुन का लइका है, जितना भारी शरीर नहीं, ओसे बड़ा बोझा लादे बाटू ओकरे ऊपर, है? ई जौन बोझवा देखत बाटी ना बड़की जीजी, ई कौनो हम नाई लादे बाटी, ई बोझवा तोहार दुल्हनिया लादे बा, छोटकी तोहार देवरनिया। ई का कहत बाटी रे ललकी? हमार देवरनिया काहे तोरे बेटउआ के ऊपर इतना भारी बोझा लादी? का हमरे घरे मनई नाई बाटन बोझा ढोए खातिर? ओही नाते न कहत बाटी बड़की जिज्जी, सूते से ज्यादा जागे पे ध्यान दा और अपने घर में देखा का चोरी होत बा, का नाही। काहे नाई साफ साफ बतिया बतैती, बुझनी बुझावत बाटी, हैं? का कहत चाहत बाटी, हमरे घर में चोर बसल बाटन? देखा बड़की जिज्जी, तोहार देवरनिया तो चट्टिन बटवा किया बा, और गाँव टोला के लड़कन के चोरी करे सिखावत बा। ई ठीक बात नाई है बड़की जिज्जी, समझाई दो अपने देवरानी के। हमको लग रहा वो जिस लड़कों के उसने दिया था गेहूं बेचने के लिए, उसने अपनी माँ से बता दिया, उनकी माँ मोटका भाई जीजी बता दिया, यानी कि जौन बहुत खतरनाक है। देखते भाई मोटका जीजी क्या करती हैं। वीडियो अच्छी लगी तो लाइक करके जाना भाई। का होइगा बड़की जीजी, काहे चिल्लात बाटे हो? अरे मोरी माई हो माई, बड़की जीजी काहे मारत बाटे हो हमें अनसोहात? मार मार के मुंह लाल कइ दिहु हमार। अरे तार काटे नहीं तो गलती करत बाटे, ऊपर से कहत बाटे बड़की जीजी काहे मारत बाटे? हाँ? गेहूं काहे चोरा के दिए रही बेचे के? हाँ? ओ लइका झूठ बोली? हमार बड़की जीजी, हम एको गेहूं ना चोराए बाटी, के के हम दिए बाटी बेचे के, के के? हाँ? हम कुछ ना चोराए बाटी। देखा यहाँ, देखा हमरे लड़का के चोरी फंसावती है, देखा, देखा अभी ना डर लागत बा देहिया में। बड़की जीजी, हम सही कहत बाटी, हम कुछ ना चोरी किए बाटी, हम एक अनाज ना चोरी किए बाटी। और के के हम दिए बाटी बेचे के, बतावा तनी ते। ए चाची, या झूठ ना बोला, झूठ तोहे अगर झूठ बोलबा तो। नाहीं मम्मी, हम झूठ नाहीं बोलत बाटी, तोर कसम खा कहत ही, हम अपने घर का गेहूं नाहीं चुराए बाटी। ए नेकुआ, ले आ बोरिया दे, ले बोरिया ले आ, उतार देखी हम चीन्ही त ले आ। सही त कहत बा नेकुआ, झूठ नाहीं बोलत बा, ई हमार बोरिया त होय। ये देखा, ये नीचे लिखल बा टिंकू। देखा यहाँ बड़की जीजी, यहाँ नाम ना लिखल रहत त कैसे बोरिया चिन्हात? आखिर बोरिया का त बोरिया त होबा करता। अब हमार लड़कियन सुहात हमरे हाथे पिटात कि नाहीं, मुंह कइके मार देती। अब तू हो भतार काटा, तू ऐसा चोरी कई कई बेचबियो? आए दे अम्मा के, आए दे, अब हम बतावत बाटी तोहरे मनसेधुओ का, आए दे, अब हम बतावत बाटी सबसे। ए बड़की जीजी, माफ कइ दे बड़की जीजी, अतना खाए मन करत रहा बाहरे चटक मटक, यही नाते गलत कदम उठाए लिया ना हमार जीजी, माफ कइ दे। माफ कइ दी तोहे, हैं? लड़िका भय बाटू, लड़िका भय बाटू, तोहरे बुद्धि नाई है, गेहूं बेचबू घर के। अरे खेती बाड़ी जब जाए के खेती बाड़ी कार करतू तब समझ में आइते एक एक अनाज कैसी बटोरा जैते। आज तोहरे मइयो दादा के हम बोलावत बाटी, आज बोलाई के उन्होंने पाँच के कारनामा बतावत बाटी। इहे कुछ सिखाई के भेजे बाटन अपने बेटिया के, इहे संस्कार दिहे बाटिन तोहरे महतारी। आवे आज उन्हों की इज्जत बनाई हम। आप भाई पूरी फुल वीडियो देख चुके हैं। अब देखते हैं नेक्स्ट के दिन कौन सा वीडियो मैं लेके आऊँगा। अच्छे अच्छे मैं वीडियो लाता ही रहता हूँ, यानी कि हमारे चैनल पर ना हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। हम इस तरह वीडियो मैं लाता ही रहता हूँ। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अब देखते हैं भाई कौन सा मैं वीडियो, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइए कि मैं कौन सा वीडियो मैं लेके आऊँ। आप ऑनलाइन पैसा कमाने चाहते हैं तो हमारे डिस्क्रिप्शन में लिंक दे दिया है, हमारे लिंक से आप डाउनलोड करते हैं तो आपको 100 रुपये बोनस आपको मिलेगा। देखते हैं भाई अब नेक्स्ट के दिन कौन सा मैं वीडियो लेके आऊँगा। कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, मैं उस वीडियो ज़रूर मैं लेके आऊँगा। जय हिंद, जय भारत।